बाबा, हमरे लड़कियन का तो विचार देहा, थोड़ा सा मोक विचार द्या। जानता का बात यह है? हाँ, बतावा। हमार बियाह ना होत बा। लेकिन कहिए दू ठी लड़कवे ना आए ने। अरे सारे पता ना कनी कहाँ से आई, बिचारा देख हमार बियाह हो। लाओ देखी। तू 80 साल के है तो अब बियाह ना होए। ई तो सार देखत ही पियजियो अखुआ है मुरई बकला खान सार। का बताई साला, अबकी पियजियो कम भय रहन, वही पियजियो अखुआ है। ठंडी आए के बाटे, हियाँ देखत मनई एकदम सिकुड़ जात है, तो पियाज है। जाए तो लावा देखी रजइया जइया सारे के लई चल के बहरे फैलवाए दी सार, यहीं पद्दनवा सार गंधवाए रहत बेटौना हमार। अरे हे बाबू, हे बाबू, हम ही। सारे ते रजइया के अंदरवा का करता है यार? बाबू का करे, ठंडी पड़ता है, इतना हम ओढ़ लिए। ठंडी पड़ती है? देखा ता सब सारे घूमत आ तो और ठंडी पड़ती है। कहाँ गए कवा? पता ना। वो कतो गा होई ना? निकर, निकर, ओमा कहाँ बैठा है ते हल्के जैसे सारे? का करे बाबू, माई कहीं नहीं सोई जा। असलु एम सोई गया, हाँ? हाँ। अब हम हेरता है कहाँ गया तू सब? चल एकर रजाई ले जा बहरे फैलाओ। ठीक है। ओ, अरे बाबू! का भवे? एका हमसे उठा तो उठा ना, हम जाते भागे। क्या आपन चाहते ला, क्या देगा? ओका अब तू आपन कर लिया। हाँ, जा, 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 सारी जा। बाबू, वैसो काम, अब काम बता रहा था, लवा का कि ठंडी गाना गाई दी। अबे साले। रानी हो, रानी हो, जाड़ा में साल ओढ़ के मिले आवा, मुरई का अचार खा के रात भे गंधवावा। अरे मुरई का अचार खा के रात भे गंधवावा। का हो? हियाँ के का है मुरई का अचार खवा के गंधवावत आ रात भे, आय? अरे बाबू, गाना गावत है। हियाँ गाना बैठ के गावत आ। हुआँ देखत आ सब लड़के चला गए काम करे खेते में। और तू सब हियाँ तो दोनों जने ठंडी लागत है, एक जने रजाई में घुस रहा है और तू हियाँ गावत आ रात भर मुरई का अचार खाए के गंधवावा, आय? ये रजाई में हक दिन रहे। के? हमारी। पाक सारे। चल पहले दोनों मिला, दोनों मिले के लिए चली। जानते तेरन ठंडी के मारे एकदम मारे परेशान कइ दीन है हमका। कहाँ लिया चलबे? ठंडी वाले बाबा की यहाँ। चला। देखा तो ना कौनो काम करता ना कुछ, सिर्फ कहता ठंडी पड़ती है, ठंडी पड़ती है। इतना ठंडी पड़ रही है, देखा ता जौन पाए पहन ली तीन तीन जैकेट। अरे ई तो ओका जौन भिखरिया वाला निकाल रहे देखा थी, ओका तेन हम पहन ले, कहाँ पाई? का करी तक को फेंका रहन। सारे का भिखारी के दीन रहे हम दान में। का करी, छोड़ ओड़ के ला रहे हूँ, तख्ता रखे रहे, पहन लेना आराम से। जा सारे, तू दोनों जने एकदम नालायक हा। चल पहले उठ, उठ चल। चलो। बाबू, हाँ। ठंडी वाले बाबा के घर कितना दूरी है? अरे, अबे पूड़ी खाए जाबे तब न कहबे कितना दूर बाटे। वहाँ पूड़ी मिलत है। हाँ, चला हियाँ भाई, ठंडी के भूत निकाल देंगे। तो चला। पाला की ठंडी वाले बाबा। खुश रहा बेटा, खुश रहा। बाबा, एक ठे बहुत बड़ी परेशानी है। का भा है? जैसे कहते ना, गर्मी में भैंसी के नहवावे जरूरी बा, वैसे ठंडी में लड़कियन से काम करवावे जरूरी बा। लेकिन हम ठंडी के मारा कुछ करते ना, ना घर कमो है हमारे को। कौन है? बोलाई, अर्पित, आवा। नमस्ते बाबा। खुश रहा, खुश रहा। बाबा, एक बहुत ठंडी लागत है करे। कब तेरी ठंडी लागत है? रोज सुबेरे आवा करे ना हमरे के ठंडा पानी से माँ चड्डी धो दे करे। तब इनके जितनी ठंडी रहे सब गायब हो जाए, एकदम चली जाए। बाबू, तहार चड्डी ना धोई तो उनके कैसे धोई? बाबा, बहुत गलत बात बोले है हमका। अबे छोड़ सारे, बाबा कहाँ त्रिशूलिया लगावत है? इनका दाग दे। अरे दाग दे बे सारे, मैं किया आई ठंडी के बाद भूत उतारे दा, बैठ। भूल के अगले सगले के लई चला आवत है यहाँ। अरे पागल ना भाई साहब, बहुत हरामी है आई। अब हम न रोके होई तो का त्रिशूलिया मार डावत अब। अब है नेक फूक इनके मारा भी लेटिन जाइए। हाँ, एका लेटावे, लेटे भी ना तो ले आए, काहे नहीं सारे का? हाँ, फिर बैठावा ही तो। बैठ ही। बाबा, आपन मंत्र उंत्र जगावा, एके भूत भगावा। एके भूतवा भगाई? हाँ। कि अबे हम ही तो, अबे हमर ये कैसे के भूतवा जात है? अरे हम तो बाटी, तू आपन जलावा पहले। अरे, तो जौन अघड़ अघड़ पूजे हो, ओका जगावा जल्दी। वही सब जौन आई गया है, अनसन बेटवा के ऊपर से दोख लागोगे हमारे। ला बाबा, बहुत हम मंत्र पढ़े, लावा जलाई दी मैं। रहे दे, अबे का माटी बुता देबा, अबे तिली ली लावे जाबे ना। अच्छा, घर का कहाँ बा? हमार घर यहीं पूरब पट्टी में बा। पूरब पट्टी। जलावा सही। वही ओरिया सुलगाया मुँह ना कहीं। खुल गया। अब एका ना, इनका पहिले इनका गाड़ा। अरे यार, माँ मंदिर ये तू कहता है, हम गाड़त तो है ये, यही पहले ही जाले तो गाड़त की वैसे गाड़ी में गई। अरे बाबा, शुरू करन है तब है निसार भागे लागे हियाँ। एक ठंडी भगावे का, भूतो भगावे का, दोनों भगावा एक। अरे ठंडी के तू कोने कोने जकटिया में बैठी बाड़ू, उठिया भूत सवार नाही ठंडी चली जा। ई तो कह लेट गया हो बा। उठ रे, उठ, उठ, उठ जल्दी। सारे में बहाना बनावत है। बहाना आना बनावे दे, अभी ठंडी से उतरे ना। उठ, उठ, उठ जल्दी उठ। यार, जैसे सड़ा भात खाया है, लेट लेट जाता है। अरे, इन्हन ठंडी के मारा सारे कर मुठाई गया है, इन्हन का जल्दी झारा। अरे भूतवा उतवा सब निकले हल्दी हल्दी। अरे। अरे बाबा, भूत ना झारे के बा, ठंडी झारे के बा। ए, दूसर मंत्र न पढ़ दे। हाँ। ठंडी हल्दी हल्दी जाए, कहाँ ठंडी लुकाना है। उपाय बहुत तगड़ा बताई। हाँ, बतावा, ठंडी भगावे के उपाय। फ्रिज में तीन चार लोटा जितना पानी आए, हाँ। उतना पानी ले ले है। हाँ। और एक बाल्टी पानी हल्का एक, इतना जितना ठंडा करे रहा, हाँ। नहवा दे सारे, देखा कि ठंडी एक दिन में उतर जाए। अरे, का ठंडी पानी नहवा दे ना, तो एकदम से चलन जाए। अबे? अब जौन चलत वलत बा ना, फिर चलू न पाए। अरे, रुका, देखा, ई सब जौन पहिने है ना, मोट मोट देखा था, जैसे पहिने है भालू के चमड़ा। अरे, एक दिन तो भिखारी का घर में से गन छोड़ के लायक पहन लेन सारे ने। अबे? सारे दो एक ठे और बाटे, हो लाई ठंडी भगावे बिना। एके भगावो तो ओका बोलाई हम। एके रुका रहा, वे उपाय करे ना, मिर्चवा डाल ले, हाँ। तब से इनकी ठंडी उंडी गायब हुई है, फिर वो पहले है ना। हाँ। ये बाबू जड़ात ना बा, फेंका है तब, बस कम रह गया है, अगले साल पहले काम आए। अच्छा, चल उठ। चल बे, जा भाई है, जा। जा। कह के बोलाई? हाँ, बुलाओ तो कह के। ए मंगू, यहाँ आवा। बाबा, गोड़वा पकड़ ली। गोड़वा ना पकड़ा, बैठा सीधे, गोड़वा पकड़ के कली का करी है। जानता बाबा, हाँ। ई बहुत परेशान करे बाटे। का बाबा, का? यार, रात में सोवत ना है सार, ठंडी के मारा। अरे? पिलइये ना रतिया में देखा था, बच्चा दे देती कतो ठंडी में, पी पी कर रात में, वैसे यो सार पी पी करे रात में। क्यों रे? मारे बा पूरा ठंडी हमका सार सोए ना देती सार। खाना ना देत होबे। अरे खाना न देत तो पिपियाए, खाना बहुत खात है, जितना तू न खात है उतना ही खात है। उ तो देखाते है, तबे देखाता है। एक ठंडिया केथम हली होए, जेथम एका भगाई हल्दी से। हाँ, एका झारा पहले। हाँ, मिली, पकड़े ही। अरे ठंडी हल्दी हल्दी जाए, ठंडी। ये खाली दुइये बार नहाया है। कब कब नहाए बाबा भाई? दू दिन तेरही रही ना, उथम नहाए बाबा। क्यों रे? ना नहाया है। अरे, तो तेरही नहाए बा, सब ना नहाए एको दिन। हाँ बाबू। अबे सारे तोहे ठंडिये लागत यार। और बतावा, देखा बाबा, एका झारा। और देखी, और बताई ना, इनका बासी खाना खवावा करा। बासी खाना? हाँ, सपहिता जौन 50 साल के धरा ओका खवावा कर सारे। अरे भैया, जब ठंडी ना आ रही तबे सपहिता खाता है सब। उबियाई गया, पनीर खाए के मन कहत बा। तब चलबे ना बोर अनर कैसे सपहिता आई जाए। अरे हमरे घरे बतुई बहुत हुआ आवत रही ना, उहे खा खाए सब जियत हैं। अबे? हाँ। मुरैया तो बाबू लावत रहन कि ना? गई ना, गांजा लाई देत नहीं। हाँ। देखा, देखा, भूतवा भगावा, देखा ना, ठंडी उंडी न लाग बा, ठंडियो भगावा। रुका रहा। भूतो लाग बा, करे ठंडियो लाग, दोनों भगावा। एके भूतवा ना, इतना बड़ा बा तो, कल कहाँ तू बता दे रहे, इतना बड़ा। अरे झाड़ा एके पहले। रुका झाड़ा। लावा भूतवा, हट। होई गया भूतवा, काम बन गया है, ये ठीक है एकदम। हाँ, चला फिर, चला उठा। बर्राती की पुपुआए लेकिन। हाँ, ना पुपुआई ना, अब झाड़ दी ना, तू एकदम शुद्ध बाबा है यार। मुरई का अचार, लेकिन ठंडा पानी मुरई का अचार ना, हाँ। धोए खवाया, बासी खाना खवाया। ठीक है। हाँ, जा। बाबा, हमरे लड़कियों का तो विचार दे हा, थोड़ से मोक विचार दे। हाँ? जानता का बात यह है? हाँ, बतावा। हमार बियाह ना होगा। लेकिन कहिए दूधी लड़का ना आए ने। अरे, सारे में पता ना कनी कहाँ से आई है, बेचारा देखे हमार बियाह हो। लाओ देखी। तू 80 साल के है, तो अब बियाह ना होए। हमार बियाह ना होए? का करब फिर अब हम? फिर का करबे? रुका रहा, मंतरवा देखा तो कुछ अगर बढ़िया मिल गई लड़की है। हाँ। लड़की ने तो कब एक ही वे चलत तई कहूँ से सुअर उअर हेर दे जंगली, उही में बढ़िया सोई है। हाँ दादा, कहाँ गए रहा? बस नहीं सबका लिया के गए, नहीं जौन बाबा मंदिरिया ना बैठते न। गए इनके सबका ठंडी लाग गरन, भूत लाग गरन वगैरह भगावे। अरे, ऊ साला ठंडी ना भगाए पावत, आज तक हमारा ना भगाए पाए, ओकरे लगे गए है तू सब। अच्छा। ठंडी का ऊ कुछ ना कह पावत। तो का करत बैठा बा हुआँ देखत है? चार ठी अगरबत्ती वैसे सुलगाए के वैसे न होए, तापत रहत हन वही अगरबत्ती से। कुछ कह पावत ना हो। उनके खुदे ठंडी लाग रहा था। और का? अरे, हमसे 5000 रुपये ले लेन ससुर। ओका मार के ले ले 5000 आपन, जाने? हाँ। कुछ कह ना पाओ साला वो। ओकरे खिए तू सब पानी कहाँ चला गया है? इतना पहने है तब ठंडी ना गया है इनके। अरे का बताई, अबे तो दुइये पहने हैं और घर उतरवाए दिन सार। ओकरे खिए फालतू चला गया है और। अच्छा चलता ही फिर आए। चला ठीक। चला बन उनसे मिली थे। ठीक है, 5000 अपन वापस कर ले हमसे। ठीक है। जाए दे साले, गलत बताए दे, मंदिर बैठ बैठ फालतू पैसा कमाता है ससुर। हेलो दोस्तों, अगर हमारा वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और शेयर करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें प्लीज़ भाई लोग।